मारा सरसोईया खियाई देहे हैं जदैनियन, नाहीं त पूरा बकरी लिए मोलिवाई देहे रणवन। अच्छा। कौनो काम धंधा बाहर नहीं। देखा, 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 इहो खियाई देहे हैं रणवन। और एक समय पतोहिया बा डगर डगर करत रहे गांव भर, कौनो काम धंधा बाहर नहीं। ओके कहे त घास छील लेवा कर। इतना अच्छा सा नन्हा सा जान खियाई देहे बकरी पेटे में, बेचारा तड़प तड़प मरे नन्ने। अच्छा। पूरा खियाई देत गए। देखा, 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 मार कुछ सरसोईया खियाई देहे हैं नन्ने, पूरा मार सरसोईया बर्बाद कर देन, इहो खियाई देहन, इहो खियाई देहन, इहो, अरे मोरी मैया रे, पूरा मार सरसोईया बर्बाद कर देहन नन्ने। पता नहीं अब का होए हमरे सरसों के। तुम लोग बड़ा हो जल्दी, एमा से तेल निकले, ओके कपारे सरे में दबावा, इहाँ ने पूरा खियाई देहन, नया अच्छा बा पनपत है, मारे पूरा नष्ट कर देत गा है। बाना पूरा मार सरसोईया के खियाई देहन, फूल कैसन बा है, देख तेरी की, पूरा यहाँ मेहररुआ का, मेहररुआ में बर्बाद होइ गया है यहाँ गौवा का, जौन हमरे खेते के पीछे पड़ी हैं। अच्छा। पूरा हमार खेत नष्ट कर दिन माना। पूरा एक नंबर सरसों भरा, हाइब्रिड के लिया के बोए रहे। अब लेके बाजारे में बेची त पैसा होते, और तेल पेराई बेची त 280 रुपया जाते 1 लीटर। इतना अच्छा सरसों भरा है, पूरा नष्ट कर दिन। चली देखे मैं पतोहियो गांव भर डगर डगर उन्हें संगे करे, खियावे के रहे, तुरंत ही खिया दे, खिया दे, उन्हें सरसों खियाए हैं और दाना पानी खियाए हैं। कहीं घास निकाले है, चली देखी तो पतोहिया के, ढेर मन बढ़िया बा ऊक। चला देखी पतोहिया घरवा बा कि नाहीं, उहो लुकलुकात होए, देखी मिलत है कि नाहीं। आज मूड गरम बा हमार, आज कुछ भी होइ जाए, आज केहू छोड़ब न। चला पतोहिया कहाँ मिले ई? पतोहिया, ए पतोहिया, देखा रड़वा फिर चली गई डगर डगर करे। अच्छा। माथा सटरिया बा, एक माँ बेटउआ, अरे, ताला मार के ई कहाँ घूमता है? चली देखी त ताला मार मार घूमे नथी, मान लग ताला खोल के ऊपर से चला गंदा अंदर, तब पूरा माँ घर गृहस्थी के तेल, साबुन, काजल, लिपस्टिक, पूरा सामान लुटाई जाए। बिजनेस करे वाली बनी है। अरे साहब। फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन, फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेला, सासू से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चुल पोतवावे। अरे, काम तो के कहे रहे? कौन कमवा रहा? काम करे, ईटा सीटा हटाई देते, अब हमेशा मोबाइल बतियात रहते माले साले से। का बतलाते हैं? देखत है। देख लग काम उम कर, चल पहले काम कर। चलो सही। चल, मोबाइल दे हमके, हमके मोबाइल दे। चल पहले काम कर। मोबाइल ये लेबा तो नहीं, पहले चल, काम कर, तोके देती मोबाइल, चल। हम काम ही है करे। चल पहले काम कर। जो पहले काम कर। रहा, कमवा कर दे मोबाइल। ले, अच्छा, जो मोबाइल ये ले ले। चल जो काम कर, चल, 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 जल्दी जो। माले से बतलाए ना देही, खाली बस काम कइ दे, काम कइ दे, काम कइ दे। चलत है ईटा उटा फेंक के माले से बतलाब। चलती फेंक के, चलती बतलाए। हेलो। हाँ, क्या हाल है? ठीक है। और गाँव क्या हाल है? और सब ठीक है, अभी रिटायर होके खाली आया है। क्या बोल रहे हैं? क्या बोल रहे हैं? तुम क्या बोल रही थी? क्या बोल रही, खाली हुए हो? खाली भी नहीं हुआ हूँ। क्या कर रहे हो? अभी पानी भरना है। अच्छा, पानी भर के आओ, मिलना है तुमसे। अच्छा। अभी मैं नहीं मिल पाऊंगा, 1-1.5 घंटा बाद मिलूंगा। हाँ, ये जरूरी है। जरूरी नहीं है, मैं नहीं मिलूंगा, तुम पैसा मांगने लगोगी। आ जाइए ना। अरे, तुम बात नहीं समझ रही हो, पैसा मेरे लगे नहीं है। आ जाइए ना। आ जाइए, आ जाइए, बकत हऊ, हमार बाबा जी दीही पैसा। आपके पिताजी से बात कराइए मेरी, पैसा मांगू उनसे। अरे, पापा जी बम्बई हैं, बाबा जी हैं। अच्छा, तब ठीक है, मुझसे जब मिलना होगा मुझको कॉल कर देना ना। अब मैं तुमसे अभी नहीं मिलूंगा, अब मिलूंगा तो वही संध्या के टाइम 5 बजे मिलूंगा। अभी 1 घंटे बोले थे, फिर 5 बज गया। अरे तो 1 घंटा भी काम करना का है ना। मुझसे रहा नहीं जा रहा। रहा नहीं जा रहा, दूसरे को देखो, मुझसे बात मत करो, फोन काटो। आई ना कहिन चला रिचार्ज कराए दे, ई कराई दे, फोकट काहे पैसा बर्बाद करे, जल्दी ईटा उटा फेंक के अपने काम पे लगाए, गइन भाड़ में। उन्हें खाली पैसा चाहे, और का देखे हैं इन्होंने। हमें देख ले हैं, वे पैसा बिना मरी गई हैं। यहाँ सरवा काम ही नहीं होता ठीक से। गई है, ना पता चलता है। ईंटवा उटा फेंकवायस कि नाई घरे के। का हो? पतोहिया कहाँ ग बा? हमें का पता पतोहिया कहाँ गई है? अरे पतोह तू बहरे घुमावत है, ई है। गई होए कतौ घूमे टहरे। ए घूमे टहरे पतोह के भेजबा अकेले? तू का करबा पतोहिया के लेके? अरे पतोहिया के हम का करबे लेके का? घरे रहे, खाना पीना बनावे। भुखाई गई इतना जल्दी? 4 बज गवा, उहाँ सरसों सबको पूरा खियावत है। कत्तो कलुआ के संगे त नाई गवा? कलुआ उहाँ ईंटा फेंके गवा बाटे। अरे ईंटा फेंके गवा बा है उ? हाँ। चला भूख लगत, आज भूखे रहब। भेज दे जा सबके बहरे, काम धंधा बहरे का करे गया है बजारे? अब गई बाटे कौनो काम से, हमें का पता कहाँ। अरे कौनो काम से, काम पता रखा करे। चला आज आगे से ध्यान देबे। ध्यान दे, नहीं तो हमसे बुरा केउ ना हो, खाना बन जाए चाहे, ठीक? ठीक बा, आवे तो कह दे। हाँ, मन बढ़े, बढ़े। मम्मा पालागी। खुश रहा, खुश रहा। अउ बहने का हाल बा? अउ मम्मा सब ठीक बा। इन लोग पतोहिया के गाँव भर नचावत जात हन, घरे में ताली लगी बा, सरसों पूरा खाए ना बा, बोकड़ी सोकड़ी। बतावा ले का करबे इन लोग का अब? अच्छा। चला देखी, चला। अब चला देखी त आज इनकर हेकड़ी ठंडा करी आराम। अरे मम्मा, आइए, का पालागी मम्मा? खुश रहा। खुश रहा। खुश रहा। अउर ई का सुनत है हम? का? चल। कहाँ घुमावत? मम्मा, घरवा में ले चलबे, अब यो मन न बढ़े ढेर। अउ चला, आवा यार। चला। अब का सुनत है हम? गाँव। का? बैठा। बैठो। ई कुल मत किया करे, चलत हई अब हम घरे दुआरे, भाई का रहे, ऐसे घूम टहल ले, चलत हई हम। चला। ऐसन वैसन मत करा करा। पानी नहीं पीला? नहीं, पानी सानी ना पियब, अब पी के आए है, ई कुल काम मत किया कर। पतोह संझा तक घरे आ जाए चाहे ना, हमसे बुरा केउ ना होए। आ जाए संझा तक। हाँ, हमसे बुरा केउ ना होए। ठीक बा यार, आवत हो, एक बता दे, कह दे। खाना बन जाए चाहे। ठीक बा, ठीक बा। जा तू ठंडा दिमाग करके जा।